जी, जाए क हइये बा त लेट काहे करत है? कह दिया जल्दी निकरे, तौने टाइम पे पहुँच जाई। हाँ भैया, तैयार होइ गए हैं। कुछ सर सामान देहे रहन, उहे भरत हैं झोरवा मा। अरे सर सामान के कवन जरूरत रही, सब कुछ तो बा हमरे, कौन चीज के कमी बा? केतनौ तोहरे घरे सब कुछ हुए भैया, लेकिन अब बिटिया के विदाई करत है, तब ऐसे छूछे थोड़ा भेज देबे। अच्छा ठीक बा अम्मा जी, अब जवन देहे हुआ तवन कह दिया लइके निकरे, बहुत ज्यादा सामान ना बांधे, दूर जाए के बा। अब आप हियाँ से चौराहा पल्ले सवारी पकड़े जाए के पड़े। हाँ मलकिन, जा देखा तैयार भय, पठाई दिया आपन जाए, टाइम से पहुँच जइहैं। बहिनी, तैयार भयू? हाँ अम्मा, तैयार त कब्बे से हई। वह अचरवा अचरवा जवन देहे रहे चिप्सिया उपसिया, उहे भरत रहन झोरवा मा। अच्छा बहिनी, भर लिहे हुआ तब निकरा, नहीं बहुत अंधियार होइ जाए पहुँचत पहुँचत। अरे मोरी रनिया, अरे मोरी माई, जहिया से आई रहियो मोरी बिटिया, चूल्हवा नाही बरै दियत रहियो, दुइनो जुनिया बनावती खवावती रहियो मोरी रनिया। अब किया कैसा हरवा लखब मोरी रनिया। बिना चूल्हवा फूके खानवा ना पउबै रे मोरी बिटिया। अरे मोरी माई, जहिया से आयो कुल चीजिया मंगाई मंगाई खवावती रहियो। बहिनी अका बनाई के खाई लिया, बहिनी वका बनाई के खाई लिया। हमरे नेतैया जियरा देहे रहत रहे मैया। अब के हमार फिकिरिया करे रे मोरे मैया। रोवा ना बिटिया, कौनो दुख तकलीफ होए, तुरंत फोन करियो हमरे लगे। हम चाहे जैसे बिटिया पहुँचब तोहरे खिया, जवन हमरे आटे जुरे लइके। अरे मोरे बपई, अब किया का बिटियावा, बिटियावा कही के बोलउबा रे मोरे बपई। अब का करी बिटिया, बिटिया तो परावा धन होत हिन। अब शादी बियाह कइ दिहन बिटिया, अब तोहरे ऊपर कवन जुअर बा हमरे सबके। चार दिन की ताई चली आवत यहाँ बिटिया, सेवा पाती कइ दियत यहाँ, इहे बहुत बाय। जबले रहती रहियो बिटिया, एक लोटा पनिया लइके नाय पिए दियती रहियो। पिंचू पियसिया लागई, तुरंते पनिया लइके दौड़ती रहियो। बाबा खनवा खाई लिया, बाबू पनिया पी लिया, बाबू कपड़वा दे दिया छाँट दी। बहुत सेवा करे है बिटिया। अरे मोरी रनिया, कैसे तुहका विदा करी, करेजवा हमार फाटत बाटै रे मोरी बिटिया। सासू जी न रोवें, कौनो दिक्कत होए तो आप सब फोन करिहें, हम इनका लइके आउब तुरंते। जा बिटिया, अपने ससुरारी में अच्छे से रहियो, जतने सेवा हमार अपने बाबू करती रहियो, वतने सेवा अपने सास ससुर का किहियो। नंदी का बहिन समान मानियो, देवर का भाई समान मानियो, और पति का अपने सेवा किहियो। कौनो दुख तकलीफ पड़े बिटिया सही जाइयो, केहू से झगड़ा ना किहियो। ठीक बा माई, तुमका कबो शिकायत के मौका ना देबै। चला मलकिन, चला, नाई लेट होइ जाए, बस अब छूट जाए। जा बिटिया, नाई राती होइ जाए, तोहर बूढ़ा उढ़ा लखती होइहैं, आवती है कि नाई। प्रणाम माई, खुश रहा हमार रनिया जिया, नीके रहा, भगवान तोका सब खुशी दिए। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया जिया, नीके रहा, तोहरे जीवन का सब संकट बाधा दूर हुए। प्रणाम सासू जी। खुश रहा दामाद जी, जिया नीके रहा, हमरे बिटिया के भैया कौनो दुख ना दिहा। सासू अम्मा आप निश्चिंत रहें, हम इनका कौनो तकलीफ ना होए देब अपने घरे। प्रणाम बाबूजी। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा, भगवान तोहर भला करें। केहू माई बिना जग में सहाई ना होई, त केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई। केहू माई बिना जग में सहाई ना होई, त केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई। आही रे हमार बिटिया, हमार रनिया, हमार करेजे के टुकड़ा। एक बात पूछती हूँ, बताओ ना बाबूजी, छिपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? एक बात पूछती हूँ, बताओ ना बाबूजी, छिपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? अरे बिटिया, आपन बिटिया के भुलाई जाए। अरे बिटिया, करेजे पे पाथर धई के तुहे विदा करत हई। का करी बिटिया, दुनिया के रीति न हुअत तो केहू आपन बिटिया विदा न करत। जल्दी हम इनका हियाँ से लइके जाई, न अपने मम्मी पापा के देख के ऐसे रुआवा करिहैं। ये रुआवत हिन तो हमका बहुत तकलीफ ही हुअत है। हे लावा मलकिन, हथवा पकड़ावा तो बताई, चला हाली हाली पहुँची, नहीं बसा छूट जाए। का बताई मलकिन, 2 दिन से हमहू यहीं बैठा रहि गन। और माई से कहन कि एकदम सबेरहिन हम आई जाबे, और निकलत निकलत देखत हऊ दोपहर होई गवा। तुसे कहे रहन सबेरहिन चले के बाटे, तबो तू लेट कई दिहू। तो का करी जी, तू तो जानते है कि नैहरे से आवे के नाय मन कहत, और नैहरे से निकरत निकरत टेम लागी जात है। अच्छा ठीक बा, चला कौनो बात ही नाई ना, टाइम से पहुँच जावा जाए, अंधियार ना होए। बस कौनो दिक्कत ही नाई ना, लेकिन जानती ना हऊ माई के स्वभाव अलग बाटे, तीन तीन भर में भड़क जात हिन, वही के मारा कहत रहन। अच्छा एक बात पूछी जी? हाँ पूछा। काहे का अम्मा जी आपके ऊपर हरदम भड़की रहत हिन और हमहू के हरदम गुस्साती रहत हिन? ऐसा लागत है कि अम्मा जी अपने सबका मोहाबा ही नाय करतीन। ऐसन बात नाय न मलकिन, माई हमार हमका बहुत मोहात हिन, लेकिन जानती न उनका स्वभाव थोड़ा अलग बा, थोड़ा टाइट है, थोड़ा कड़क हईन, वही के मारा तुहें ऐसे लागत होए। वही नई नई है ना, वही से तुमका ऐसे लागत है। धीरे धीरे आदत पड़ जाए तब ना खराब लागी। अच्छा ठीक बा जी। चला देखावा, अपने गाँव के नकचहरे पहुँच गए, अब अपने घरे पहुँचे वाला है। ओहो मलकिन, कलिहा बेटउआ गा ससुररिया वहीं रुकी गवा का? आवा ना आए। अरे आए हुआ तो देखते ना, वो उछिन्नी गाड़ा बौराई गवा बा, जब से मेहरी आई। बतावा, कालिन का गवा हुए, रात भर वही रुका रहे, कहीं ना एकदम सबेरे ही ना आउब, ई जून होई के वही देखाई ना पड़े। तो इतना गुस्सात काहे हो मलकिन, आउते होइहैं जब कहे यहाँ तो। देखियो माई, देखियो, यही मारा कही थी कि इतना छूट न दिया, तब तो कहू जा घूम टहर के चली आवा, आई गई। एक मारा कही ज्यादा खपड़ी पर ना चढ़ावा, हम ना खपड़ी चढ़ाई बिटिया का। ये जौन बैठा है, ये नहीं बर्बाद के हैं, ये नहीं। बहुत पतोहू कुआरी से बोला थे। अरे चुप रहा तू मलकिन, वह केहू घर का बिटिया हुआ, इतना केहू परेशान ना करे के चाही। आपन ज्ञान अपने लगे धरे रहा, ज्यादा हमार मूड खराब जिन किहा, कह दिया थई। हाँ, अच्छा सुन बिटिया, जितना बर्तन सबेरे से जूठ भवा, सारा बर्तन धई दे कुल चौकी पे। अब्बा अइहैं तो मजिहैं नानी। तो कहाँ हम मजाइन जात हई रे माई, हम ना मांजब वांजब। सुन बिटिया, खाना बिल्कुल ना बनायू, अब्बा अइहैं तो वनही से खाना बनवाओ। हम का करे खाना वाना बनाओ, आवत हईन बनउबै करिहैं। हाँ, चला चुपाई मार के बैठा, आराम से रील ऊल बनावा, वीडियो वीडियो देखा, पिक्चर उच्चर। अब्बा अइहैं करिहैं। माई प्रणाम। आ गया उछिन्नी गाड़ू, और रुका होता 2-4 दिन तब आउत्या। का करी माई, बूढ़ा हमार जिद्दियाई गइन, कहिन अब रुक जा, एक दिन गवइहाँ बिहान जाया, तो रुकी गयन। का करे, वहीं लाग्या है, वहीं रुक गा होता 2-4 महीना। गोहूँ वहूँ कटाई देते, सरसों वरसों पिटाई देहे होता तब आउत्या। अच्छा चुप रहो माई, गुस्सा ना। अम्मा जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम किहू बाद मा, जा पहिले बर्तन मांजा। का अम्मा, वहीं पहुँचते हई और तू कहत हऊ जा बर्तन मांजा। का तोहरी ताई नौकर हम बैठाए हई? तोय मांज धोए के दइहैं, तो बैठे बैठे खाबू? जा बर्तन मांजा और खाना बनावा। आए है नैहरे से घुमंडा मार के। ठीक बा अम्मा जी। सासू जी प्रणाम। अरे हमार दामाद जी। अरे दामाद जी, बैठा, बैठा। देखा सासू अम्मा, हम बैठा बैठा ना, बहुत अर्जेंट काम बा हमका। और कहाँ गई? कह दिया चले। अरे दामाद जी बैठा, कुछ नाश्ता पानी कर लिया, चाय वाय पी लिया, तब अब्बे जाया। नाहीं ससुर जी, हमका बहुत अर्जेंट काम बाटे, यही मारे हम पहिले बताए दे रहन कि हम रुकब ना, तुरंते आउब, तुरंते लियाए के लइके जाब। अरे तो ऐसे कैसे चला जाबा दामाद जी? रुका, मिठाई उठाई लाई, खाए पानी पी लिया, चाह बनवाई दी, पकौड़ी छनवाई दी, खाए पी के तब आराम से जाया। चाय नाश्ता हम फिर कब भवाउब तो कइ लियब सासू जी, और कह दे निकलें जल्दी, चलें। अरे गवैया ऐसे कैसे पठाई दिया भाई? बैठा, बिना हम नाश्ता पानी कराए जाए न दिया। झूठे सासू अम्मा परेशान हुआ था। बर्तन वर्तन साफ कर दिहन, किचन साफ कर दिहन, अब चली जल्दी से खाना बनाई दी। करे हे डाइनिया हे, अबहीं तोर खाना नाय बना? अम्मा बहुत बर्तन रहा, मांजत मांजत बहुत टेम लाग गए। अब किचनवा में जैसे कई रोज से झाड़ू नाय लागी रही, त कुल बहारन झारन कुल साफ किहन, फ्रिज उरिज धोयन, त वही से टेम लाग गए। अब तुरंत बनावत है अम्मा, जल्दी से बना, ना पकड़ के झोंटवा ना उखाड़िन लेब तोर, एका जाने रहे। ठीक बा अम्मा जी। ठीक ठीक नाय, सुन, हमार दामाद जी आए हैं, पहले उनकी ताई चाय बना, पकौड़ी छान, कुल ओका सब बना नाश्ता पानी, तब वही लगे खाना बनाए। तंची जल्दी जल्दी। यही कहत रहन माई कि ज्यादा दुलार ना बघारा पतोहू के, ज्यादा खपड़ी पे ना चढ़ावा। अबहीं तो इतना ही बा, और खपड़ी चढ़ जइहैं ना तब भोगबू। अरे बिटिया, हम इनका खपड़ी बैठाई दिया बा, इनका नखड़ा हम झाड़ लिया। देखा कैसे मुंह बनाए खड़ी हैं। देर होत बा कि नाहीं माई, कह दे बनाए हाली हाली। खड़ी होई के बात कहीं सुनती है, बना जल्दी पकौड़ी, चाय पकौड़ी बना फट। ठीक बा अम्मा जी, बनावत है। बनावत ही ना, जाई। अरे हम इनका सोझ कइ दिया कि केतना अच्छे से हम कमवा करी थी, तब हमार सासू जी, हमार ननद जी हमका हरदम बोलती रहा थी। लावा ले जाई हाली से पकौड़ी चाय बनाई के दई दी। चला भाई चला, लेट हुअत बाटे, हमें बहुत अर्जेंट काम बा। जा बिटिया, अपन ख्याल रखियो। आ सुना, ज्यादा टहली वहली ना करियो, नहीं टहली चक्कर में खाना पीना छोड़ दिया, हरदम टहली करत रहा। दुई दाईं, तीन दाईं, चार दाईं, जई दाईं मन कहे तई दाईं खावा की। आ सास ननदी ज्यादा पिटिर पिटिर बोले ना, तो वही अंगने में उठाए उठाए पटकियो। हाँ? और का माई, पटका तो है ये, का हुआ बाकी लगाउब? अरे चलबू, हमें लेट हुअत बा, कहत हई, तब ही 12 घंटा लगाए। ठीक बा माई, जात हई। अब भौजी तिनची कड़क से रखियो, बहुत ज्यादा खपड़ी पर ना चढ़ाओ, बहुत ज्यादा फुसलियाइयो ना, हैं? अरे बिटिया, हमन का टाइट किहे रहब कि गाफिल थोड़ा परबै? अपने मनमानी के हुई देबै वनका। से तू खाली कहत हो, तो भुलाए जात हो, हैं? मोहाई लागत हो पतोहिया का। नाही बिटिया, हम भुलाए वाली मनई नाही, हमका सोझ कई देब की। अच्छा ए भाई, चले खोए चला ना, हम जाई। काहे का रिसियात है गमई, हैं? जा बिटिया, जा, जा। अच्छा ठीक बा माई, जात हई, टाटा बाय बाय। बाय बाय बिटिया, बाय बाय। हे महारानी, तू कहाँ चलियो? कुल काम होई गवा अम्मा जी, जाई थोड़ी का आराम कैली। आहाहाहा, दुई टहल कई का लिहु, चलबू आराम करे। कल्याण जाई के चौकी कुल चदरा कथरी, खुआली कम्मर कुल धरे है भी के, जाए ओका छांट के छते फैलावा। आय है बड़ी आराम करे वाली। ठीक बा अम्मा जी, जात हई धोए दिया। अब हाँ, हमारा कपड़ा बा, हमरे बिटिया के बा, उहो कुल धोए फैलाए दियो। ना माए तो हियां बहिरे टांग दियो अरगनी पे। ठीक बा अम्मा जी, ठीक बा अम्मा जी। कुल कपड़ा तो धोए लिहन, अब ले चली फैलाए दी। अरे, अरे मोरी माई रे, ई हमरे पेटवा में पिरात काहे बा? पंजरिया के लगा। आह, आह, अरे माई हो, आह, अरे मोरी माई हो, बहुत जोर पिरात बा। आह, अरे राम हो, अरे जी कहाँ आया? आह, सासू जी, अम्मा जी, आह, अरे राम हो, अरे राम हो, मरन, अरे राम हो, आह, अजी सुना तो या कहाँ आया? मर जाता बउबा। अरे, का होइगा मलकिन? का होइगा तुमका? का भा मलकिन? का होइगा तुमका? ई भुइयां में कैसे गिर गई? अरे जी, पता नहीं काहे हमरे यही पंजरिया के लगे बहुत जोर पिरात बा। एकदम रहाई से नहीं ना। अरे हम मर जाबे, अब बचब ना। अरे नहीं मलकिन, ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा मलकिन। माई, ए माई, अरे माई जल्दी आओ, देख तोरे पतोहिया का होइगा। का भा रे, का बा चिल्लात है? ए माई, देख एका का होइगा, बहुत जोर एकरे पिरात बा पेटवा मा, एकदम बहुत जोर रहाई से नाई न करे माई। पेटवा मा ना, पिठिया पिरात बाटे। अरे नखड़ा करे बा नखड़ा। हाँ? चार ठो कपड़ा धोवे का कह दिहन, इनके पेटे में पिराए लाग। अरे रामा, अरे अम्मा, अरे बाबू, अरे अम्मा हो, अरे बाबू हो, चली है नखड़ा करे। अरे यस नखड़ा हम बहुत देखे है। अरे माई, ओकरे इतना तकलीफ ही बा, अतः कहत है नखड़ा किहे बा। तकलीफ ही ना, तकलीफ ही बाटे। वैसे कुछ भवा होए, खा ले है अंड बंड। अरे रामा, अरे रामा, बहुत जोर पिरात बा। बताओ माई, जब से आई बा कहियो ऐसन करीसी, आज ओका तकलीफ बा तबे ना रोवत बिया। काहे अपने पतोहिया के बारे में हरदम उल्टा सोचत ही माई। ओका पहले फोन करके डॉक्टर का बुलाई, तब ही लागे होए जौन होए। हेलो, हाँ डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, हमार मलकिन बहुत जोर परेशान है, उनके यहीं पेट में पीरा बा पंजरिया के लगा। हाँ, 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 तुरंत आवा, तुरंत। अरे राम हो, अरे माई हो, अरे बप्पा, बहुत जोर पिरात बा। रोवा ना मलकिन, रोवा ना, डॉक्टर का बुलाए है, डॉक्टर अउता यहाँ, अब चेक करके बताई देइहैं कवन दिक्कत बा तुमका, तब लई चलब दवाई ववाई लई दियब। अरे राम हो। का भवा डॉक्टर, चेक करे का पता चली काहे के पिरात बा इनके पेटवा में? पहले ये बताइए, कितने दिन से तकलीफ है इनको? अरे डॉक्टर साहब, कहियो कहियो थोर थोर पिरात रहा मजे मजे, लेकिन इतना जोर ना कहियो पिरात रहा, तो दर्द वर्द के गोली लाए के खवाई दियत रहन, आराम हो जात रहा, लेकिन आज बहुत कुछ ज्यादा दर्द बाय। यही तो गलती करते हो तुम लोग, थोड़ा सा भी परेशानी हो तो जाके चेक करवाना चाहिए कि कौन सी बीमारी है और तुरंत उसका इलाज करवाना चाहिए। अब बीमारी बढ़ गई। वैसे डॉक्टर साहब, का भा बा हमरे मेहरारू का? अपेंडिक्स हुआ है इनको, अपेंडिक्स, और वो भी बहुत ज्यादा बढ़ गया है। बहुत जल्दी से जल्दी इनका ऑपरेशन करवाओ, नहीं तो इनकी जान भी जा सकती है। ई का कहत है डॉक्टर साहब? हाँ, सही बोल रहे हैं। जब थोड़ा थोड़ा इनको दर्द था तभी इलाज करवा लेना चाहिए था। अब बीमारी बढ़ गई है, अपेंडिक्स बढ़ गया है, तुरंत ऑपरेशन करवाओ आके अस्पताल में, नहीं तो फिर इनकी जान को बहुत खतरा है। तो डॉक्टर साहब, और कौनो चारा नाहीं ना? दवाई ववाई से ना ठीक है? नहीं नहीं, पहले इलाज करवा लिए होते तो दवा से ठीक हो जाता, अब तो ऑपरेशन ही करवाना पड़ेगा। पैसे की व्यवस्था करो, ऑपरेशन करवाओ। ठीक बा डॉक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद। नी माई, डॉक्टर साहब का कहिन? तुमका तो खाली नाटक लागत रहा। अपेंडिक्स होई गा बा एकरे बेचारी के। होई गा बा तो होई गा बा, हम का करी? अरे का बा माई, ऑपरेशन कराओ एके, ऑपरेशन कराओ तबे ठीक आए। सुना बेटवा, इनके अपेंडिक्स इनके नैहरे से भवा बा। आ जब इनके बीमारी इनके नैहरे के हुए, तो वही नैहरे जाए के इलाज करावे। हम ना इलाज उलाज कराउब, इतना पैसा नाहीं ना हमरे फालतू। ई का कहत है माई? अब एकर शादी बियाह होई गा बा, एकर कौनो तकलीफ हुए, ओकर जिम्मेदारी अपने सब के हुए, नैहरे काहे भेज दी? हमरे इतना पैसा ना फालतू बा कि चलब इनके ऑपरेशन कराउब। हाँ। ऐसा ना कहू माई, पैसा वैसा निकाल ले खाता मा से, चल ऑपरेशनवा कराई दी, कौन कहीं अपने पैसा कमी बा। हाँ, ये नहीं नानी ताई कुल पैसा धरे हई हम। हम ऑपरेशन ना कराउब, हियाँ तो ना कराउब। कल्ले में का लइके जा कर नैहर छोड़ के आओ, वहीं एकर ऑपरेशन फपरेशन होए। वहीं कह दे एकर माई दादा ऑपरेशन कराओ, वहीं ठीक करावे। बीमारी नैहर से लाए बा तो वहीं जाके इलाज करावे। और दोबारा यही बारे में हमसे बात ना की। अरे मालकिन, परेशान बाटे, चला ऑपरेशन ऑपरेशन कराई दी, ठिकाई जाए, नैहरे काहे भेजत है? तू तो चुप्पे रहे जी, बड़ा आए है पतोह का वकालत करे। चला मलकिन, तोहरे नैहरे लइके चलत हई, वहीं हम तोहार इलाज कराउब। देखा हरामजादिनिया का, कहन जतनी सरसों धरी बा कुल पीट ले, तब वही लागे बैठे, लेकिन आधी तीही पीट के घुसर गए घर में। रुकी रहा, इनका हम आराम करवाई थी। जबले कुल सरसों पिटवा न लिए, तबले इनका हम बैठे न दिया। इनका माई दादा हियाँ काट दाए के धरे हैं, आके बैठ के खात हैं। रुकी रहा, आराम हम इनका करवाई थी। अरे मोरी माई हो, अरे बापा हो, अरे राम हो, आह, अरे दादा रे, आह, आह, अरे पतोहिया, अरे पतोहिया कहाँ है रे? अरे दौड़, अरे मोरी माई गिर गई रे, आह, अरे बापा रे, अरे ये हमरे सीना में काहे पिरात बा? अरे हमरे पेटवा में काहे पिरात बा बहुत जोर से? अरे दादा रे, आज दिन हम दो तीन दाएं उल्टियो भई है। अरे बापा हो, अरे पतोहिया कहाँ मर गए रे? आय, आय राम हो, अरे मोरी माई हो, अरे बापा हो, बहुत जोर पिरात बा। आय, हाय, हाय, अरे दादा रे, अरे माई रे। अरे मालकिन, का भा तुमका? अरे, अरे मालिक का बताई, पेटवा में जौन पिरात रहा, फिर से पिराए लाग। अरे राम हो, अरे दादा हो, अरे मर गया रे, अरे मोरी माई हो। पतोहिया, ए पतोहिया, बेटउआ, ए बेटउआ। अरे कौनो ना सुनी है। अरे राम हो, हम मर जाबै। अच्छा रह जा मालकिन, रह जा, हम डॉक्टर का बुलावत है। हेलो, हाँ डॉक्टर साहब, राम राम। राम राम भैया, राम राम। कहाँ से? अरे भैया, हम यही पुरवा पर से बोलत हई, बनवारी का पापा। हाँ, कहाँ चाचा, का परेशानी बा? अरे डॉक्टर साहब, मालकिन के पेटवा में जौन पिरात रहा धीरे धीरे, आज बहुत कस के पिरात बा। तंची औके देख लियत्या, यहाँ लोटत यहाँ दुआरवा। अच्छा अच्छा, ठीक बा, फोनवा धरा, हम आवत हई, पहुँचत हई। हाँ डॉक्टर साहब, तंची जल्दी आवा, बहुत परेशानी है। का भा डॉक्टर साहब, चेक कर लिहा? हाँ, चेक तो कर लिया, और मैंने तो आपको पहले ही बताया था कि इनके पित्त की थैली में पथरी है और जल्दी से इसका इलाज करवा लो। बोला था ऑपरेशन करवा लेना, ऑपरेशन क्यों नहीं करवाए? अरे राम हो, अब हम मर जाबै, अब ना बचबै रे मोरी मैया। अब इनकी पथरी बहुत बड़ी हो गई है, अगर ऑपरेशन नहीं करवाए ना तो बहुत खतरा है इनको। अरे डॉक्टर साहब, का बताई इनसे, हम कहत रहन ऑपरेशनवा करवाई लिया, लेकिन मानी ना, कहिन दवाइया खवावा, दवाइया से ठिकाई जाबे। ले जाइए तुरंत इनका ऑपरेशन करवाइए, नहीं तो इनकी जान नहीं बचेगी। ठीक बा डॉक्टर साहब। ठीक है, हम चलते हैं और क्लिनिक पे आना, थोड़ी दवा दे देंगे, खिला देना, कुछ आराम रहेगा, फिर उसके बाद लेकर जाना। ठीक बा डॉक्टर साहब। पतोहिया, ए पतोहिया। का बा बाबूजी, काहे चिल्लात है इतनी देर से? अरे दुलहिन, तोहरे बूढ़ा पथरिया बाढ़ी गई बा। डॉक्टर कहिन इनका जल्दी से जल्दी ऑपरेशन कराई दिया, ना मरी जइहैं। तो हम का करी बाबूजी? अरे दुलहिन, लइके चला अपने अम्मा का अस्पताल, चली भर्ती कई दी और दुइ चार दिन रह के इनका सेवा पाती कई दिया, ठिकाई जाए। वाह बाबूजी वाह, उ दिन भुलाई गया का? मतलब पिछली साल जब हमका तकलीफ भई रही तो सासू अम्मा का कहे रही? कहिन ई बीमारी अपने नैहरे से लइके आए बा, हमका पठाई दिहिन नैहरे, हमार माई दादा हमार इलाज कराइन। अरे माई दादा के लगे पैसा नाई रहा, हमार माई दादा कर्जा काढ़ के हमार ऑपरेशन कराइन, हमार इलाज कराइन, तब जाके आज हम ठीक ठाक है। आप कहत हैं कि चली हम इनके सेवा करी, इनका देखभाल करी, इनके ऑपरेशन करवाई। हम ना जाब बाबूजी, एक महीना अस्पताल में परी रहन है, हमार उठे के हिम्मत नाई कहत रही। हमार माई, हमार बाबूजी हमार देखभाल किहिन, हमार सेवा किहिन, तब आज हम अपने पैर पे खड़ी होइके चलत है, नाई तो मरि गए होइत। कहिया झूठहू नाई देखै गई नहीं कि जाई अपने पतोहिया के देखि आई, मरि गई कि जिंदा बा। तो जब ये हमरी ताई कुछ नाई है, तो हम का करें इनका कुछ करी? हम ना जाब बाबूजी अस्पताल फस्पताल, ना हम इनका सेवा पाती करब। ये नाही दुलहिन, ऐसे जिन कहा, तोहार बूढ़ा हुए, तोहार सास हुए। अच्छा, ई बतावा बाबूजी, का हम इनके बहू नाई रहन? का हमरे प्रति इनका कौनो जिम्मेदारी नाई रही? मने बहू के ऊपर कौनो संकट आइ जाए, सास ओके मदद नाई कर सकतीन, ओके सेवा नाई कर सकतीन? बा बिटिया खिया पैसा भेजे के होए, तो 2-2 लाख, 3-3 लाख तुरंते खट से लगावत हिन। जब 60-70 हजार हमरे ऑपरेशन की ताई नाई दिहिन, तो हम इनका का जानी? हमका कुछ ना समझतीन, तो हमहू ना इनका कुछ समझित। जा। अरे बेटउवा, देखत है, तोर मेहररुआ का कहत बिया? हम का देखी बाबूजी, सही तो कहत बियाटे। बतावा, यही हमार मेहरारू घुरचत रही। हम कहन माई से, "माई पैसवा दइ दे, अगर ना तहिका जाए के बा तो ना जा, हम सेवा पाती कइ लियब, कम से कम पैसवा तो दइ दे।" लेकिन एक फूटी कौड़ी ना माई निकाल के दिहिन। हमार सास ससुर कर्जा निकाल के हमरे मेहरारू के इलाज कराइन। तब जैसे ओकरे सथवा के है, वैसे उहो करत बिया। मालिक बचाई लिया हो, नाहीं हम मरि जाबे। चला ऑपरेशनवा कराई दिया। चला, जिंदगी भर हमहिन का भूजे है, बुढ़ौती में भूजबू। बेटवा पतोहू के साथे करबू, वैसे पउबू। आज दिन पतोहू के दर्द समझे होतू, पतोहू के दुख में साथ दे होतू, तो कैसे ना तो पतोह तोहार साथ दियत, कैसे ना तोहार सेवा पाती करत। लेकिन तो जैसे करे है वैसे चला भरा, जैसे करनी वैसे भरनी। इतना समझावत रहन, लेकिन आज तकले कहियो पतोहू के दर्द समझी हूँ? दूसरे के बिटिया लाए के खाली सतावे जाना थी। बात सही बा कि नाहीं भैया बहिनी लोग? जब सास पतोहू के दुख दर्द समझिहैं, तबे न पतोहू सास के दुख दर्द समझे। अगर हमरे बाती से सहमत होए आप सब, तो वीडियो का लाइक जरूर करत जाया। और हाँ, जाते जाते हमरे चैनल अंजू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब जरूर कर लिया जाया। और हाँ, ऐसे ही मजेदार धमाकेदार वीडियो देखे के ताईं इंतजार करा अगले वीडियो के।